काव गरजत हो मर्दे? आखिर काहे गरजत हो भाई, जब बरसे के ना है तब? बरसे के होय तो बरस दो दू चार लहदर भाई, खेत ओत फूट जाए। तड़कत भड़कत हो वहीं से, दुई दिन से आज तड़कत हो, लेकिन बरसत ना हो। हम सोचा कि चली गरौधा वरौधा बांध दी भाई, मजबूत हो जाए, पता नहीं बरस दो। काल्हे से परेशान हन, लेकिन ना बरसी हो तू। अब जहाँ बरसी हो, जहाँ परलय आइ जाई, तूफान आइ जाई, जहाँ मनई खाए बिना तरस जइहैं। पंजाब वाले बेचारे बर्बाद होत हैं, कहूँ पहाड़वे फाटत है, हियाँ भैया सूखा पड़ा है, बरसते ना है, धान रेड़ा। दुई दिन से आज तड़कत कि ना कहिन कि बरस दी। बांध तो भएन हन भाई, लेकिन अब पानी धानी नाई गिरी, मजबूत होइ गए है। अब चलित है घरे, कुछ खाब पियब, तब आत्मक तृप्ति हुई, आत्मक शांति मिली। लियो हमार बच्चा, खाइ लियो, तुम्हें कोई चरावे वाला नाई है घर में। है नाई सोचा था कि हाँ लाओ अच्छा भैंस बान्ही तो लाओ चराए वराए ले आई, और गाहे खेते पे हैं, पता नहीं का करे कुदरा लइके। पानी नाई बरसत है, जैसे लागत है कि खेतवा बहा जात रहा। आवे आज मन हम कुदरवा से बाल दिया बाय। ए भाई, तनी पानी वानी लाओ, हाथ गोड़ धोई, अब खाना निकारो खाई, भूख बहुत जोर लाग। आई गयो, आए? खेतवा पे इतना हाली हाली गयो, जैसे लागत रहा अमृत बरसत है। अरे तो बरसत रहा भाई, धान रेड़ा है, अब फूट जाई, बांध देब तो। अब वहीं खाए पी लिए के चाहत रहा। हाँ, खेतवा में बड़ा पानी लेके आए रहे हो, जौन एक ठो खाए पी भैंस लेबे। बान्ही उ नाई देखात कि लाओ हुकते घुमाए टहराए लाई। भाई, सब्बे घूम टहर ली, चलो खाना लाओ, हम खाई, पहले भूख लाग है। चलो बैठो और पहले हाथ गोड़ धोइ लो, हम पानी लाइत है। हलो पनिया। लो। आ तुहसे एक ठो बात कहे के रहा। कहो, कहो। ई तो जनते हो कि पितर पख चलत है। हाँ, हाँ। तो पितर पख चलत है तो लाओ मने श्राद्ध व्राद्ध कई डारो पितरवन कहीं है। बा, ई सब श्राद्ध व्राद्ध ना करो, ई सब ढोंग हुए फालतू। के कहत है ढोंग हुए, पूरा गौवा भर करत हैं। अरे गौवा भर करत है, गौवा भर लुटाई दी तो हमहू लुटाई दी। हाँ, गौवा भर लुटाई दी, सब करत है। और सुनो बताई दी, 11 पंडित के ना हो तो लाओ कि खवाए डारो। नहीं भाई, ई सब बवाल चीज हुए फालतू। मर गए जे मर गए, वनके श्राद्ध वही खइहैं, आइहैं खाए। अरे वो कहे ना आइहैं खाए, लेकिन उनके अंशवश तो कोई खाई। उनके अंशवश खाई तो भाई 11 पंडित ना हम खवाए पइबे। अरे 11 नहीं तो पाँचे बलाई लियो। फिर वह बात, पाँच पंडित हैं, उन्हें लोटा देक पड़ी, रुमाल देक पड़ी, 11-11 रुपया देक पड़ी, कितना हो गया पता है? 1000 रुपये खर्चा, 1000 कहाँ से आई? पानी बरसते ना है, धान फुटते ना है, खेते से आए ना, ऐसे निकल निकल खड़ा है ऐसी गत। अभी तो भागत गए रही हो कि मैं लाओ बान्ही आई, मेढ़िया जाए कहीं है, जैसे लागत रहा कि अमृत अमृत बरसत रहा। अब भाई बुनियाए लाग तो जाए के पड़ा। अब एका कई डारो ठीक है, पांच पंडित कहीं है, जाओ जनाए वनाए दियो और काल कई डारा जाए। देखो भाई, हम पांच पंडित ना खवा पाए, इतना खर्चा हमरे बस के ना है। अरे तो पांच ना खवाओ, यक्के पंडित के खवाए डारो। अच्छा, यक्के खवावे के है? हाँ। तब जाई बलाए ले पंडित का। हाँ, जाओ जनाई दियो कि आए कहीं मने मेरे घरे श्राद्ध है, आए दुई कौर खाई ली हैं, तब मन चला जाइए तब उनके देखो, अंश से। हम जाई थे भाई पंडित के लगे आए। हाँ। और सुबेरे की व्यवस्था करो, आज ना बलाई भाई, सुबेरे आई हैं पंडित खाए। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। व्यवस्था करो, हम जाई थे। ठीक है, जाओ। पानी पी ली। चलो, ई कंजूसवा एक पंडित पे तो मानी गए, नहीं तो वो नहीं मानत रहा। पंडित जी के घर तो आइ गए भाई, लेकिन पंडित जी बाहरे देखात नाई। साइकिल खड़ा करे दो। पंडित जी हो, हो? अरे पंडित जी ना है हो पंडिताइन? नाई, पंडित जी तो नाई है, घरे श्राद्ध खाए, श्राद्ध खाए गए नहीं, तो वही गाना मैदान करे। अच्छा, केहर गया है? अरे वही सागौनिया करिया। अब चलित है उनसे सागौने मिलब डायरेक्ट, ऐसे वैसे निकल जाब घरे। अरे दादा, अरे दादा, गैस बनाई लिस, का बताई, ये जजमानन से कही तो पूड़ी ना खवाओ, पूड़ी ना खवाओ, लेकिन जबरदस्ती ठोस ठोस पूड़ी खवाई है। का करी? यहाँ महाराज। खाए का हो? उहर वहाँ जाए के पड़त है सागौनी। हाँ, को हो भैया? बिटिक ना लागत। का है भैया? बहुत जरूरी काम है। हाँ, जरूरी, का ना है? जरूरी काम? हाँ। ए बाबू, अच्छा है, जरूरी काम तू बाद में करो, पहले हम निपट आवे। अरे महाराज, मेहरारू हमार भाग जाई, बहुत जरूरी काम है भाई। अरे ऐसा का बात होई गई जौन हमरे बिना मेहरारू तुहार भाग जाई भैया? भाग जाई ऐसे कमवे। अच्छा है, तब चाहे जवन काम है भैया, जब हम रुकेन तो यहीं लुंगिन में होई जाई। हम 5 मिनट गयन और 10 मिनट में आयन। अच्छा ठीक, जल्दी आयो। रुको, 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 यहीं रुको, जायो ना, तोहार जरूरी काम करबे। भाई, लेकिन पंडित बहुत बढ़िया मिला है, खाए पिए पेट वैसे झरत। मैं घरे हमरे का खइहैं, दुई चार पूड़ी खाई सकत हैं, इससे ज्यादा और का कही सकत हैं। बढ़िया, आवे दो। दादा, कब्ज बनाए लीस रहा, अब जाए के पेट हल्का भवा। हाँ भैया, बताओ तोहार का समस्या है और कवन समाधान हमरे पास है? हमार समस्या यह है महाराज कि हमरे हियाँ सुबेरे सराध है और आए खाए लिया बनाए के। अरे दादा, सराध खाए खाए तो वैसे हमार पेट खराब होइ गा है बाबू। अब का बताई हम, चाहे दूसर कोहू खेर ल्यो बाबू। ओहो महाराज, एक्कै पूड़ी खाए लियो, बहुत परेशान करे ही हमार मेहरारू। अच्छा अच्छा, ठीक है भैया, ठीक है, हम आइ जाबे, तैयारी बनाए रहो। ई बताओ, कौनो गाँव आवे के है? अरे ढोलपुर आवे के है। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, कौनो बात ना है। का नाव पड़ा भैया? हमार? हाँ। बंसी। अच्छा अच्छा, ठीक ठीक, उत्तर टोला घर है? हाँ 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 हाँ, बिल्कुल। ओहो, ठीक है ठीक है। हाँ, जल्दी आयो महाराज, सुबेरे लेट ना करो भाई, काम बहुत रहत है हमरे पास। ओहो, नाई लेट करब भाई, समय से आइ जाबे, बस तैयारी बनाए रहो भाई। देखो सराधे खाए का आया हन। हाँ हाँ, जान मिलत है। हाँ, हाँ। अच्छा ठीक है, तब राम राम। हाँ, ठीक है ठीक है, जय श्री राम, जय श्री राम। डॉक्टर दवाई बढ़िया दे दीस रहा, कब्ज तो गए ठेकाए। भैंस बानी ही, यही घर लागत है। अरे भैया, ओ भैया बंसी, ओ जजमान। ये हुए है। अरे, ये तो चोर लागत है पंडित का भेष में। हे चोर, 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 हे देखो, चोर आया है, चोर आया है। अरे दादा, चोर नाई होई हम, ई बंसी के घर हुए ना? हाँ हाँ, उन्हीं घर हुए। अरे तो जजमानिन, हम चोर नाई होई भाई, कलिया तोहरे पति देव गए रहे, आइस दई के आए रहे, आज आए हम सराध खाए। अच्छा अच्छा पंडित जी, गलती होइगा, माफ करो, और बैठो, हम लाइत है। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, बैठी थे। तू तो चोर समझ ले रहे, चोर नाई होई बच्चा हम। जाना करो पंडित जी होई, तोहरे हियाँ जजमानी है हमार। लाओ लाओ खाना लाओ तो, और खाना से पहले यह लोटम पानी लाओ। हेलो पंडित जी। हाँ, दे दो, दे दो बच्चा, दे दो, पानी दे दो। हाँ, ई बताओ। हाँ। अरे, बंसी कहाँ है? नाई देखाई देत है, तू ही हियो। अरे, वो गए हैं घास काटे। अच्छा अच्छा, घास काटे गए हैं। हाँ। अरे, जल्दी भोजनवा करबो आप, तो हाँ, आए जइहैं। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, लाओ लाओ भोजन लाओ। ओ हो हो हो, बड़ा शुद्ध परिवार लागत है। भैंसी खत्ती घास लायन भैया, भैन नीचे। अरे महाराजो आए गए। महाराज पाए लागी। राज करो, राज करो भैया, राज करो। तब महाराज कब आयो? बस अभी अउते हन, यह जजमानिन पानी लाग दिहिन ही, भोजन लइके अउते ही। अच्छा। हाँ, हाँ। लो, भोजन आए गए। ये दादा, ये दादा, पंडित जी का पतरी में खाना। चलो, कौनो बात ना है, नासमझ है, नादान है लड़के। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है। बहुत नीक, बहुत नीक। लेकिन पूड़ी और बना है ना? हाँ हाँ, बनाया हन। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है ठीक है। ए, पितरन के नाव लइके। ठीक है महाराज। हाँ हाँ, ये बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। हाँ। ऐसा करो, हाँ। थोड़ी और मंगाओ। अच्छा। हाँ। लाइट। अरे लाओ यजमान, पूरी खत्म होई का? हाँ हाँ हाँ, महाराज, आएगी पूरी, पूरी आएगी। हाँ, ले। लगाओ। दो, दो, दो भाई, दो। सब्जी होती? हाँ हाँ, रख दो, रख दो। बस, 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 हो गया। पुड़िया और दे दी? ना, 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 ठीक है। अरे, ले लियो, खाई लियो। खाई दो, खाई दो हमें। अच्छा, ठीक है। हाय, गुलगुलवा ले लियो। अरे जजमान, पूड़ी खत्म हो गई, मंगाओ। अरे पूड़ी ला भाई, महाराज खत्ती आओ। अरे बहुत बना है महाराज, टेंशन ना लो। रखो। दो, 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 दो। और उधर ही? बस, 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 रुकी रहो भाई। अरे महाराज, पूड़ी खत्म हो गई, और मंगाओ। कितना खात है भैया, हम तो सोचे रहन एक दुई पूड़ी खाई, कब्ज धर्या है, लेकिन ई तब हमें लागत है घर में जितना पुड़िया बना रहा हुई सब खाए लीस हुई। अरे जजमान, का भुनभुनात हो? पूड़ी खत्म होई गा, और मंगावा। हाँ, हाँ, मंगाई थे महाराज। पूड़ी लाओ हो, कहाँ गयू? हे, है आओ तो, ऐसे ही आओ। का हो भाई? मने यह इतना पूड़ी बचा है, जितना आटा रहा हम पूरा पूड़ी बनाए चुके रहे हैं। अच्छा। अब सब खतम होइ गया है, दुइ चार पूड़ी बचा है, या तू खाओ या हम खाई। तो ऐसा करो ना, हम खाई ना तू खाओ, एका दियो महाराज खाए। हाँ। हम गाँव जाई थे, कुछ इंतजाम कइके आई थे, कौनो जुगाड़ लगाए के। अच्छा। भाई, जब तक देव खाए, अब पंडित बुलाए लिया घरे तो खाली पेट थोड़ी ना जाए दिया जाए। अब ये इतना खाई ली है तब का करबे, का अरे तो हम कुछ जुगाड़ लगाए के आई थे ना फट से। ठीक है, ठीक है, जाओ जल्दी, तनी जल्दी आयो। अरे का भाई? हेलो महाराज। हाँ, हाँ। महाराज, ऐसा है ना, तू खाओ, हम जाई तुम्हें खत्ती कुछ पुड़िया उड़िया ले आई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक लेके आई थे हम। जाओ, हाँ, जाओ। हाँ, पेट भर गया। ओ जजमानिन, जजमानिन। हाँ पंडित जी, अब देखो पंडित जी, हाथ जोड़ित है, जितना हमरे घर मा आटा रहा, हम आप पूड़ी बनाए रहेन, आपका खियायन, और हम हाथ जोड़ित है, अब हमरे कुछ नहीं बचा है। अरे भाई, पूड़ी ना मांगित है हम, अब जितना हमार पेट है, वसे फादिल ना खाए पाइब। जितना भगवान पड़ा पेट दिए हैं, उतना ही खाबे। अब ऐसा है कि होई गए भोजन, होई गए तृप्ति, होई गए। अब ऐसा है, कुछ दान दक्षिणा दियो और पंडित जी चलें अपने धाम के, यहाँ और बहुत जगह बुलौआ है। दान दक्षिणा? महाराज जी, दान दक्षिणा हम नाय राखेन, हमरे पास रुपया उपया नाय है, और वनही रखे रहे और गए बाजारी में सी, अब अइहैं वनही तो वनही दान दक्षिणा दे पइहैं। ओहो भाई, तो ऐसा है जजमानिन कि अब महाराज चलत हैं, अब जौन होए के रहा तौन होई गए। अब महाराज खायो। हाँ, हाँ, भोजन होई गए बच्चा, भोजन होई गए, बहुत सही समय पर आया हो। ठीक है, तो पाए लागी, चलो हमका। हाँ, ऐसा है, तो दक्षिणा उक्षिणा देते हो कुछ, फिर निकली तो ही लागे। अब महाराज देखो, हम तुम्हें खाना खवाए देन, यही बड़ी बात है। पैसा ना मांगो, पैसा तो हमरे बिल्कुल ना है। ठीक है, ठीक है, खुश रहो, खुश रहो, कौनो बात ना है। दक्षिणा ना दिया हो, कौनो बात ना है।